का बताई भइया, बहुत कचान हन हम अपने लड़का से, बहुत कचान हन यार। अरे दादा, तहार लड़कवा मिला रहा। हाँ। वो हमसे कहत रहा। हाँ। कहत रहा कि जय दिन हमार बप्पा हैं, वतने दिन तक के हमें जान दुख झेले के है। अच्छा। ना तो बप्पा जैसे हमार नाय रहे, हमार दुख एकदम खतम। ई कैसे भइया? अरे अब का कैसे भइया, का कहत है कि बप्पा हमरे हैं, जय दिन हम दुख झेल ली, और जहिया मरी गए, हाँ, तो फिर 50 बिगहवा हमरे है। का करी यार, बप्पा हमार बहुत परेशान किहे हैं। एक तो ना साले पैसा दे कि खर्चा पानी जाए, तू कुछ खाए पी लियो। ए भइया, अब का होई? अब बप्पा हमार तो हमें, अरे हमार किस्मतिया ही झंड है। जय राम कृष्ण भइया। जय राम भइया। का बड़बड़ाए डारत है? का करी, अपन दुखनी दुख रोइत है। केकरे साथे रोत? अकेले का ही पगलाइ गयो तू? पगलाने ना है ना भाई, हन होश मा हन भइया। मने का तू बता, बप्पा तहार यस वस, कहाँ ये घूमत घामत? अरे बहुत परेशान है बप्पा हमार, जानत हो। का पैसा कौड़ी बप्पा? यार देते ना है, 50 बीघा साला खेत है। हाँ। हैं? ए तो तोरे तो 50 बीघा तार है ही नहीं भइया, हमें लोग के काम लोग है खाई कमाई। जब तक है बप्पा हमार तब तक चाहे जौन दुखा झेल लियो। हाँ। नहीं तो? हैं? हाँ। बप्पा ना रहे तब तो खेतवा हमार होइन जाए। अरे वो तो तार है ही नहीं खेतवा। बेच उड़ाई। ऐशबाजी फुल्ली बाज, लौंडिया बाज बनेंगे। हमें का है? अब जब तक हम जोगाई थे उन्हें इनका। अरे प्रिंस भाई, तुम्हारे पक्का मित्र हो यार। तुम मित्रता अरे ना यार, तुम मित्र हो भाई, मित्र। अबहीं नहु ना आवत है साथ। अरे कौनो बात जब हमार रजवा होई 25 बीघा परतिया पर, जब हमार राज होई ना। अरे तहार राज एक एक जन का ऐसे खरीद ले अपने गाँवों में यार। अरे जो तहार राज है चाहे ना है, लेकिन तहार राज है चाहे ना है, लेकिन हम जानी थे कि तहार राज है अब। अभी जाए हमरे बप्पन ना उगल दियो। कुछ ना प्रिंस भाई। हम जाए थे। वो यार 10 रुपया चाहत रहा भाई, तो हम जाए थे थोड़े बाहर। कहाँ जात वही पार थोड़े। ई का करे? अरे, इटिया ठोक जाइत है। अच्छा, ये का? अरे, हाँ, जाइत है ना, देखियो, ई कुल बतिया हमरे बप्पा ना बताए। अरे, हम बिल्कुल ना बताइब। हम, मने हम तहार कोनो बात बताए जाइत है, बहुत, हमार पेट बहुत बुरा पिरात है। बहुत परेशान हैं संदीप भइया, वैसे हम अपने लड़के से बहुत परेशान हैं। अरे, वो कहा थे ना, हाँ। कि जय दिन बप्पा है, जय दिन जाने दुख झेल ली हम। कि हमरे लड़का? हाँ। का कहा था? का लड़का कहा था, जय दिन हमार बप्पा है, जय दिन हम दुख झेल ली। अच्छा। जैसे बप्पा हमार ना रहे, हाँ। खेतवा तो हमें नामे होइन जाई। अच्छा। अब हमारे सब बीघा बेच बेच के। हाँ। ऐश शुरू, अब हिस्सा बेच बेच के, खूब ऐश करब, खूब लौंडियाबाजी। अरे उनका बेईमानों को हम पहट के छुरी धर दिया, अब चिचियाए उठे हैं तुरंत। देखिए, दादा बाबा बनाइन हमारी, और अब हमरे विश्वास ही नाहीं होत है। उनमा कुदार जनम बा, हैं? वही तो हमरे विश्वास है कि मने तू अतना नीक आदमी, एक एक बिस्सा जोड़ेव, तोरे खेत नाहीं रहा, और तू 50 बीघा तक लेके आयो, और वही ससुरो, बताओ, बेचे जाओ हमार करम, जाओ हमार करम। विश्वासे नहीं कइ सके कमलेश भैया। ये हमार लड़का तुमसे कह रहा? अरे हम ही से कहत रहे कि बेच के कुल खेतवा खा जाओ। का कहत रहे? हाँ। कहत रहे, जा हमरे बप्पा ना कहे हुए। हाँ, अच्छा। हम वो कहन, वह हमार चाचा काका हो, उनसे हम काहे ना कही? ठीक कियो भैया, संदीप बताइ दियो तो बहुत बढ़िया कि उनका तो हम बोटी बोटी हलाल करके तब उनका हम नसबंदी करवा तब छोड़ब भाई, मैं ना ऊपर। एका देखियो तू, वह लड़का हुए। अब तू संभाल लो। लड़का हुए। दादा, अपने लड़का को संभाल लो, तू बहुत बिगड़ गया है दादा। यही मेरे तो जान लो हम ना हन, हमार बप्पा हमें पूरे गांव भर में बदनाम किया है कि लड़का हमार बिगड़ा है, लेकिन तू का लागत कि हम बिगड़ा है? का बिगड़ा? कौन बिगड़ा है बताओ? मने तू का लड़का का सोना घर लड़का तो कौन बिगड़ा? नशा करी ना पात करी, हाँ। हम कौन में बिगड़ा है बताओ? नहीं तो कखनी कब्बो कब्बो मन कही देत है। तुमका बताई दे भैया, कुल करो, लेकिन एका हमरे लड़का घर ना हो, वो कुलमा कुदार जनम गा, कुपत्तिरी जनम गा, हमरे जू के भार भैया बताई दे, सर, सर, अरे, सर, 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 रतिया में। कौनो बात ना दादा, हाँ? कौनो, अरे जान ले तोहरे एक लड़के ना आए हैं, तोरे दो तीन लड़के हैं, जान ले हमहू तहार लड़के होई। वही बेकार में तो हम नहीं कहन। कब्बो आपन काम ना आओ तो हम दूसरे काम में आ जाते हैं, लेकिन उनका अब देखो कहाँ बात लागत है। कहत हैं कि हमार बप्पा ना रही हैं, मर मिट गए, तो खेतवा बेच डारब कहत हैं। उन्हें बेईमानो आज मिल के तो आज हम यहाँ, या तो हम उनके बाप नहीं, अब या तो वो हमार लड़का नहीं। निकाल, अच्छा। निकाल वही वहाँ से। हमरे बाद में उन्हीं सब निपटैबे हैं, सारा खेत पूरा बेच के खा ले, हाँ। अब हमसे यही कहत रहे। हाँ। हाँ, कहत रहे, जहिया ई शुरू भवा, हाँ। यह तुम्हार पिए रहबो, पिए। अब कहना रे भैया, ई ना कहा हमसे। मतलब जितना धन दौलत जमीन रही, उन्हीं खातिर दादा बाबा हमार बनाए हैं अब वो तो यही कहते कि बप्पा हमार जैसे मरे, हाँ। जैसे शुरू निकाल बिस्सा बिगहा। चल बाहर, चल देखी उनका हम आज गोंडा चौराहे पे उन्हें घिराए घिराए मारब हम।